ले, उठाए लाओ। पोस्टर देखना, वीडियो क्लिप नहीं है, टाइम नहीं था। चला आने धरिए। बस, बस, यहीं पे, यहीं पे, यहीं पे। संजय, आगे जाओ। अब बोलो तो नहीं, एक्टिंग में यहाँ बोलो, संजय। का भा? चले ना हम भैया, जात। एको कदम आगे ना जाब, एको परग ना चल पाइब। अब नाहीं चल जात। काहे का? पोतम दर्द? ई बात नाहीं है भैया, ई बात नाहीं है। ए भैया, एक ठो काम करबो, हमरे गुर्दा फेफड़ा किडनी में इतना दर्द होइ गवा है कि अंग अंग में इतना पिरात है कि चला नाहीं जात है। ए भैया, एक ठो काम करबो। दूर, दूर। तो यार, अब आज को दवाई पाओ। काहे ना? आज को तो दवाई बताओ ये यार। तो दोस्त हो तो इतना नहीं कह सकते हो। का बा भैया? अब तू कैमरा आगे ले आओ। ऐसे तो लेटा रहो, उठा ले। नहीं, सही रहा यार। नहीं यार। ओ भैया, और कुछ नहीं, यहाँ परेशान न करो, इससे गोड़ हाथ फाटा जाता है। दबाओ फटाक से। तेरे चेहरे से, तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें। चलो जमाओ अपने ऊपर। ना भैया, गंदा सोच ना है, हम अपने मन के विचार बताए ना तुमका, जौन तुमसे प्यार करी था ना, इतना हमें मन में जौन फीलिंग उठा है। फीलिंग? हाँ, तो बताओ। अरे गोड़ा और दबाई दियो, बहुत पिरात है। ए, राम भैया, हमको न दवाई पे बा है, हमार करिहा पिरात, हमार फटा जात है, ठीक है? हाँ, फटा जात है। तो एक काम करो, हाँ। एक काम करो भैया, हमें उठा लेके कोनो में चलो, काहे से अपने बल पर तो हम चल ना पाई, हमार गोड़ बहुत तेज पिरात है। हाँ, चलो ठीक है, हम उठाई दे तो है।